तैयार है? हाँ भैया, तैयार होते, देखो, रुक, जल्दी तैयार हो। हाँ, तुरंत लाई लेइहैं जल्दी, अबे गज के तैयार ना होइ पाए हम। अरे, हम तैयार हो गए, तब दे दो का? दे जल्दी, दे जल्दी, तैयार हो। पता नहीं की। अच्छा बताओ, अच्छा लगा कि नहीं? हाँ, दन जामा था तू तो। जामा ना ससुर, फरत आई। तो अच्छा लगा है ना? हाँ, हाँ, लागत है, लागत है। ले तेहू जल्दी कहिए, तैयार हो गया, नहीं देर हो स्कूल भी ना। हम कैसे लागत है? एकदम नीक लागत है, नीक। हाँ, हाँ। अब मैडम जी खुश हो जाइए, देखिए सही तो। बात है भैया। हाँ। अरे, हमारी नहीं देखिए पूरे स्कूल में मैडम जी। और हम काहे बिना तैयार होता ही? अरे हाँ, तो देखिए। तो? देखी देखा तो तू सब करत है। लेट होता है हमका लागत है ऐसे स्कूल का। हाँ, तैयार जल्दी हो गया। हाँ, हम ना तैयार हो, अपना अकेल तैयार हो गया। अरे, तो हम स्कूल ना गए? बाबू जात ही। तैयार होत रहे। कै बजे जाबे? टाइम तो होता है, जल्दी भाग। अरे तैयार हो जाए, जाते दोनों जने। बैगियो गया है? बैगियो गया, घर में बाटे। अच्छा, अच्छा, लाइक चले हो यार? हाँ, हाँ। कहाँ दे जा बैग लेके, चल दे जा, चल। कहा थे भैया? हाँ भैया। जौन अग्निवीर वाला भर्ती निकरा है। हाँ, हाँ। और जे 10वाँ पास हो जाता वो भर्ती मिलत यहाँ है। अरे तब तो हम पासे हो गया। हाँ, पुलिस दरोगा बने हो आराम से फौज। हाँ, डाकू बन, डाकू। बस बाबू। का रे, तोहन सही कहा था, हाँ? हाँ बाबू, हाँ सही कहा था। मऊ चली फिर पढ़ाई? बुढ़ाई ना पढ़ी है। हाँ, जवानी पढ़ी ना पाए, अब बुढ़ाई ना पढ़ी है। हमहू पास हुई, हमहू भर्ती हो पाए। दौड़ू तो ना पाऊबे तू। अरे हम दौड़ ले लूंगी उठाई के। ना मन बतू, चल बे पढ़े फिर। और का? अरे बे, इनके के देखबे ना करिए, तो बुढ़ाई गया। हाँ, सही कहा हमका था। तो जमा तो देखिए सबने। जवानी तो पढ़ ना पाए, बुढ़ाई में चलता हाँ। फौज में भर्ती हो। बड़े, हाँ, सही कहा था। चला बैग ले ली, चली जा ना, लेट हो गया, मैडम जी बहुत बिगाड़ी है। चला भैया, सही कहा था तू। हाँ। बतावा ले, पहले हमरे जमाना में भर्ती ना होत रहन, लेत रहन, अब हमहू चली पढ़ ली के जान भर्ती न हो जाई। हम का जानी कहाँ चला गए करे। भैया, बाबू यार उबिया लेत हैं। हाँ, बतावा, ना चलता हाँ पढ़ाई। हाँ, देख। चला, नर्रा फाड़ के चिल्लात हैं। हाँ। चला बाबू, चला। चल, चला। चला, फिर बैठ गया तना। बाबू, ले ले, बस तो ले ले। हम बुढ़ाई दा बैग लेके चला। हाँ, लेके चल तोरा। चला जल्दी। ए भाई, ए भाई, अच्छा लागत है ना, नहीं बताओ, जाई फिर झाड़ ओढ़ के आई नहीं, एकदम जमा तो है तेरी। हाँ, चला। हम जमा चल ना, जोन रपोटा मारा भाई तोहन का ना। चल। अरे यार, इनका चला फिर, चला। इनका लिया ना जावे। चल, ताक ना ते। कि मारी। चल, चल, तही विवाह दे है एकदम। चल जल्दी। भैया, हाँ। एक ले ली का? मेकअप करे हुए हुई ने? हाँ, हाँ, चला। चल, रही ले, हाँ। चल भैया, चल। तू लगा ले। पेट्रोल है या ना? सब ली ना, सब। हाँ, चला। चल। चल बाबू, चला। चल। ये भाई भद्रासी बाटू का, घूम के आयु मथुरा काशी, तू भद्रासी बाटू का। चढ़ी जवानी मस्ता। अरे भैया। हाँ। मैडम जी अबे अउबे ना भाई। लागत है अपने से पहले पहुँच गए का? सही कहा था भैया। चल नहीं, भाई। बाबू हलबुलाए रहे, नहीं तो बता लोग इतना जमा ली था। सही कहा था भाई। चल भाई, तब तक पढ़ी जाए। हाँ, चला। देखा, टिकुली ना लगाए, भूल गए हैं। का बा भरे, अरे हम तो हन। का बात हो, का पढ़े लिखे तो हइये ना, हाँ, और का? पढ़ाए। ई का रे लेके आया था? तोका का पता? एक थर्मस है, थर्मस। एमे का करबे? आ, एका पानी पीबे एमा? एमे पानी पीबे? हाँ, अरे पनिया अड़ावत हा का तू? अरे एमा बहुत पियास लागत हमरे सबके। तोका का पता? हाँ यार, बड़ा थर्मस ले ले। तू तो पढ़े स्कूल गई ना है, कब वो का पता रहे? बिना मतलब एक बुढ़वा सुढ़वा लिया के चला आवत है। हाँ यार। तोरे मैडम जी घरा कहाँ जा बोला जावा? अरे आवत होइहैं मैडम जी, तनी समय होइ जाए, हलबुलाइत रहा, चला, चला। मैं बोला हूँ कितना सब समझ ले ना भैया। हाँ भैया, सही कहा थे, तैयार ना हुए थे सही से। हाँ। 7% तो आप ही हैं ने। अरे, दढ़िया झरत गया है का हमारे से? ये महू दे दे, झार ले ई बरवा। तो इनका देखबे करिए कि अरे का तो ना अकेल का देखी है? रेला तो आई गया, हम ही लेट होई गए आज। अरे मैडम जी आई, मैडम जी गुड नाइट। मैडम जी नमस्ते। नमस्ते। ई कावा गुड नाइट, गुड मॉर्निंग बोला जात है। हाँ मैडम जी, उहे, उहे, गुड मॉर्निंग। बैठ जा तू, बैठ जा, बैठ जा। कावा? ए, नहीं, आप बहुत परेशान था, आप ही हैं, मैडम कहाँ खड़ा हो गए रे तमन? मैडम जी यहीं सम्मान करा, हमसे खड़ा हो जाई थी। सम्मान कर मैडम जी के। सम्मान करे, सम्मान करे रे। हाँ बाबू, तू पेलत रहत है हरदम, तोका लियाए ना आए तब। हाँ यार भैया, बिना मतलब के लिया यार इनका। हाँ यार भैया। सही कहत रहन, तबे हमार लौंडवन इतना सज संवर के आवत रहन। मैडम जी जब ऐसे हैं, तबे इन्हन सजते रहन, मार पाउडर उडर लगाए के। हम तो एडमिशनवा दुइये ठो ले रहे, ई बुढ़ौना कहाँ से आया? लाइन मारता है ई तो। का गजब लागत है मैडम जी। आए हाय। ये देखा भैया, ये तो लाइन मारता है, ऐसे न करिहैं इसके हो। का रे चिंटुआ मिंटुआ। हाँ मैडम जी। ई केका लिया के आया है? इनका बलबलाहू है ना मेरे। बलबलाहू ना, बाबू है। हाँ, हाँ भैया, बाबू, बाबू। गुड नाइट नाही बोला जात बच्चा, गुड मॉर्निंग बोला जात। मैडम जी रोज लेट आवत हैं। सही कहा। कुछ कहा तू ना इनका। का बच्चा तू लेट आवत है? मैडम जी। बैठा, बैठा। मैडम जी। हाँ। एकरे आँखियाँ पेचिस परत है का? बस, बस। सासू, आँखी में पेचिस कहूँ परत है? पिछुआरे परत है। फिर का परत यह है? रतौंधी पकड़ता है, रतौंधी। अरे उहै, उहै। का रे? हाँ। तोहन का भाई इसी से करता? तोका का पता है रे बाबू यार, तुझे में बोला हमसे बस। बतावा, कहा था मैडम जी गुड नाइट। हाँ, वह तो। हम कहे पेचिस परत यह है। ई का बा अनाप शनाप तोहन बकाता पेचिस परती है। ई सब बात छोड़, चल कापी निकाल। हाँ मैडम, ठीक बा, ठीक। निकलबे कि ठीक बा, ठीक, ऐसे ऐसे का करता है? पिंटुआ, ई का पहिने यहाँ? अरे मैडम जी, हमार थर्मस है। थर्मस है? हाँ, हाँ, हम पानी पीबा। अच्छा, खनवा वनवा लाए यहाँ? अरे मैडम जी, खनवा खा लिया बा दोनों जने। हाँ मैडम। थर्मस वही में? आऊ का मैडम जी? चला, कापी वापी निकाला। ये भी इतना बड़ा लाई थर्मस हुआ? तीन जने यहाँ ना, तब तब। हाँ मैडम जी, इनका ना खियाओ भाई। काहे? ढेर के खाते हैं। का रे, हमका काहे ना खियौबे? तू ढेर के खा ले बाबू, अढ़ाई खाई लेबे त हमसे का पाउबे? अरे थोड़ा दे जाम हो का? चला लाई ला, लाई ला, जौन बचे जुठवा भैया। हाँ भैया, पहले हम खा। मार दे भाई, हमका जुठवा देबे? अरे चला लाई ले, हम चला ले। चला सब बात छोड़ा, पहले किताब कॉपी निकाला, चला पढ़ा। ठीक। अरे मैडम जी, बैठ जावत यहाँ। इनका साहब जान ना पावे। ई साहब बपवा माँ बहुत छिनरा बा। ना मैं मैडम जी फंसा ले तो हम का करब? मैडम जी द्या। का रे, हियन हगबे का? वाह, वाह। का करी, 5 दिन से हागे ना। 5 दिन से हागे ना आया थी। दे सारी गंध भैया। मिर्गी आ गया रे। पूरा सर गंधवा देबा क्लास। का भवा रे, तोहन निगुरिया दाब दाब थूकत हा? अरे मैडम जी, ई सार आज क्लास में हागत बा। ई का बा हगत है? मैडम जी, जब से बस गंधवा बा, पारत खूब है। कहा था मैडम जी, 5 दिन से हागे ना आया है। एका भेज पहले बाहर जाए हग के आवे। जा यार, तू गंधवावा ता क्लास पूरा। एका बंद करे का, लग जा तू आपन। लग जा तू भागा। जब हाग लिया तो आया। जा। हाँ। पहले हागो कि आवा। हागियो की ना घरे, आज ये पढ़े स्कूल, गंधवावत आएंगे। कहो भैया ये। हाँ? मैडम जी तो एकदम चपुआ माल लागत है। अरे यार, एकदम दिला आ गया है मैडम को, हाँ, ऊपरा। तो है? आऊ का? और हम का कर जो हिस्सा रिवर्स किया है? देखा हम बड़ा, ये तो तनी बड़ा ख्याल करा करा भैया। चला ठीक है, पहले फंसा ले, दोबारा हम फंसा ले। हाँ, हाँ। का रे? का हुआ तो ना खुसर पुसर करती है? कुछ ना, कुछ ना बाबू, पढ़ाई लिखे हुए बतावत है का, कौन पढ़ाई पढ़े? ता हमहू बताई दे, पढ़ाई आए का हम ये बैठे आए थे। एबीसीडी पढ़ा, एबीसीडी, तो का पता? चला कॉपी किताब निकाला, चला पढ़ा जाए। जल्दी कॉपी किताब निकाला, नहीं देखा था डंडवा, ईस मारा फट फट। नहीं, नहीं मैडम जी, पढ़त ही। A for apple, B for ball. अरे, जब सब फाड़ देबे त का पढ़बे? फाड़त ना है, लिखा बाटे, तोका का पता है? लिखा है, फाड़, फाड़ लिखा है। फार लिखा है, फार। अच्छा। चल चिंटू, तै सुना। मैडम जी, हम सुनाई? हाँ, सुनाओ। इनका ऐसा नहीं आया है, मैडम जी। हाँ, चल जल्दी जल्दी सुनाओ। मैडम जी, सुनाई? सुनावा। मैडम जी, सुना दे तो हमका देबू? का देब रे चिंटुआ? मैडम जी, शाबाशी, शाबाशी कहत ही। हाँ, अरे चला भैया, देबे। जौन लेख हो ना, पहले बतावा करा, हम दिवा दे। हाँ, सही में? और का? मैडम जी, खड़ा हाँ। हाँ। तू ही पढ़ाओगे फिर? मैंने पढ़ावा, हम बैठे चला, थे। चला। ये पढ़े लिखे, छोड़ा। A for Apple. या, मैडम जी पढ़ते ना यहाँ। ए, पढ़ा जा। A for Apple. B for ओसी बड़ा वाला एप्पल। B for बड़ा वाला एप्पल। C for ओसी बड़ा वाला एप्पल। ओसी बड़ा वाला एप्पल। ओसी बड़ा ना, C for ओसी बड़ा वाला एप्पल। अच्छा, वो है C for ओसी बड़ा वाला एप्पल। नहीं, लाइन से पढ़ा। हाँ, हाँ, चला। D for सबसे बड़ा एप्पल। सबसे बड़ा एप्पल। सब में एप्पल लागत है। मैडम जी, ई एप्पल वाला पढ़ाई पढ़े बा। ई कौन पढ़ाई है रे तोर? मैडम जी, है उबे करत तो का बताई। कितना दिन से ओका ये सिखावत ही? हमरे बाबू से पूछ ले मैडम जी, बाबू चला से। बैठा। बाबू। हाँ। एक बार तुम द्या। का? प्रश्न के उत्तर द्या। पहले पढ़ ली तब तो। हाँ, तू पढ़बे कब? ले बाबू, सुनावा, सुनावा। पहले हमका पढ़ाओ, का पढ़ाई के है? ना सुनावा देशभक्ति तो। हम मैडम जी? हाँ, हाँ। हाँ, सुनावा, सुनावा, सुनावा। बहुत हंसत रहे यार। उठ, तते गाना गावत है, उठ, उठ, उठ। कौन सुनाए बाबू? जौन गावत है घरा। अच्छा, घर वाला? हाँ, सुनाई दे। कि देखा है पहली बार मैडम जी के आँखों में प्यार। ये बहुत अच्छा लागत है। अरे मैडम जी, तो जमत हो। सही में? सही कहा थे मैडम जी। एहन दोनों का लंगुड़वन कीड़ा झांकता। अरे मैडम जी, ये सारे पागल हैं। इनका अपने साथ में जिन लिया के आवा कर। ठीक है मैडम जी, ठीक है। अकेले आवा कर। ठीक है मैडम जी। का रे, ई का करता है तै? बैठ। अरे का करत है? मैडम जी हमके सिखावत यहाँ। सिखावत यहाँ? हाँ। हमका लागत है मैडम जी फंसाए लिहा तू। नहीं, नहीं। पूछ ला मैडम जी से। का तोका अकेले सिखावत यहाँ? का तोका ये तू तो पढ़े लिखे अउबे ना कर तोका। मैडम जी, मैडम, मैडम जी। हाँ। इनका का बतावत रहू? इनका ABCD सुनावत रहे। एकदम सही कहती है मैडम जी। सही कहा। हम तो सोचे आज फंसा लिया मैडम जी का। अरे हाँ, ऐसे गंदी बात बतावता तू हमका। ए, चल भाग चली, पानी बरसत है अब। हाँ मैडम जी, पानी बरसत है, हम से जाते घरे। चला, मौसम खराब है, कल इतवार है, क्या परसों का है? अरे गजब। ठीक है, ठीक है। अरे भैया, छुट्टी हुआ है कल ये। चलो, चलो, चलो। गोरी देहिया कोरी चुनरिया भीगे ना बरसात में, गोरी देहिया को।